अरे भैया, आपका आवे में कौनो परेशानी तो नहीं भई? हाँ, कुछ दिक्कत भई, जैसे राही में आयन तो वहाँ पुलिस वाले कुछ ऐसे रोकिन, कहिन ओवरलोड में है, तो हमहूँ जेबी में कागज धरे रहन सामान के लिस्ट, उहे मोड़ के ऐसे हाथे में पकड़ाई दियन उनके, वो जानिन पैसा हुए, धई लिहिन जेबी में, हम चला आयन। यही लिए हम नौकरी पुलिस के नाई किहन। दुई तीन दाई घरा से पकड़ पकड़ जबरदस्ती लई गए, लेकिन हम कहेन, हमसे ना होइ पाई, हम गरीबन का नट्टी ना काट पाई। आई चुप रह तो बड़े जने, देखा तो इतना सामान लाया जीजी का भैया। अरे मामा, इतना कुल्ले सामान लाए हो हम्मै खरती? औरो लावत रहन बबुआ, लेकिन का करी, टरकवा छोट पड़ गए। अरे ललका जिज्जी, मोटका का भैया के तो आवते नहीं रहे कि तो आई तो टरक भर सामान, दादा रे दादा। हम्मै तो यकीन नहीं होत रे दखिनैया, हम तो जैसे सपना देखी थे। भैया, तो इतना कुल्ले सामान लावे कौन जरूरत रहा टरक भर के? देख बच्ची, हमें रोज रोज टाइम तो रही नहीं, अगलो सलिया नाई आए रहन, तो हम कहन कि लिहे चली ढेर का सामान, पूरा टरकवा भरा है रे बहिनी। तब भैया, आवे में कौनो परेशानी तो नहीं भई? एक परेशानी और भय रहा बहिनी, एक मिला वहीं सार मल्लाह मल्लाह खड़ा रहा, उससे सारे से राह पूछन, तो उ सार कहे, "सीधे चला जाओ, कहूँ घूमेव ना।" अरे हम तो गोंडा पहुँचे वाला रहन, वहीं से घुमाए लिहन गाड़ी। हम कहेन, "सार देखो चूतिया बनाए दी सबेरे सबेरे।" ढेर दिन पे आयन ना, नाई जान पायन, ढेर के सब घर वर बन गए, मकान उकान बन गए, सब बदल गवा। सुखवा रहा होई, उ सार केहू का शुद्ध राह नाई बतावत। अरे खाली पूछे ताछ करबू कि ले चलबू घरे, पानी वानी पियबू? खड़े खड़े बेचारू का पैर पिराने लगा होगा। या भैया, बतिया बात में तो हम भुलाए गए। चलो घरा चलो, चलो पानी वानी पियो भैया। अरे ललका, बड़की जिज्जी तो आज बहुत मगन ही हो। ये दखिनाही, टेंशन ना ले, बड़की जिज्जी ठंडिया महिया मुँह मून के सोवत ही, आज रतिया में आधा सामनवा ढोए ले चला जाई, काहे तो टेंशन लेती? हाँ ललका जिज्जी, जब तक बउरहे जिंदा है ना, हुसियारा खाए बगैर नहीं मरी है। हाँ भैया, चलो चलो घरा पानी वानी पियो। लियो भैया, पनिया पी लियो। पियन बहिनी, जानत है हमरे शुगर होई गए रहा, तो यह लिए मिठैया नाई खाई थे, पनिया खाली पियन है। हो चिंता ता चिता चिता चिंता ता ता। अरे कल्लू, का हाल है भैया? अरे मामा, मामा गुड मॉर्निंग। कब आयो मामा? कब्बे नाई आयन है कल्लू भैया, बगिया में ट्रक नाई खड़ा है, देखेव नाई है, वही में भर के सामान लायन है तोरे सबका खरती। और तुहें यादे करत रहन, पूछही वाला रहन, हाँ, याद करो शैतान हाजिर हुए वाली हाल होई गए। अच्छा मामा, और ठीक बा? हमार तो ठीक है बबुआ, आपन बताओ, ऐसा आज ते हिंदी गाना गावत है, भोजपुरिया नाई गौते का? मामा, भोजपुरी गाना के पीछे बहुत लंबी कहानी है। कल्हिया एक जने, अरे थानेदार कहिया, हम नौकरिये से निकलवाए दिहन भोजपुरी गाना गाए गाए। अच्छा, ऊ कैसे बे? हमरे बड़के दादा का और छेदी काका का, दोनों जन का चोरी के इल्जाम में पकड़ लई गए रहे थानेदार। गयन ऐसन भोजपुरी, ऐसन भोजपुरी गाना गायन ना, हाँ, कि काने कहीं धुआं निकरे लागे। और वहीं आई गए अधिकारी, बस वन्ने निलंबित कइ दीन, नौकरिया निकार दीन। अरे तो ते खिलाड़ी तो हइये। लेकिन मामा, आए हो तो हमार फैसला कइ के जाओ, हम पागल होइ गए रहन फुलगेना के प्यार में। हमार फैसला कइ के मामा तब तुहें जाए क है। एकर दहिजरा क पूत क शुरू होइ गए नाटक। काहे, का भवा रहा कल्लू? मामा, हम फुलगेना खातिर काव काव नाई किहन। चोरी चमारी, लोटा, थरिया, बर्तन, गोहूं, धान, चाउर, एक ना छोड़न, कुल बेच बेच उनका हम रिचार्ज करायन। लेकिन वह हमरे साथे धोखा कइ गई। वह एक मिला सार नकबड़ा दलिद्दर फटीचर घत है, वसे बियाह करे के राजी होइ गई। ई तो बहुत गलत किहिन। अब हम ऐसे नाई पागल भएन, हम जब फोन लगाई तब इनका बिजी बतावे, हरदम बिजी बतावे, चौबीसों घंटा बिजी बतावे। अब फोन इनका यक्के दाई आवे, एक महीना में एक दाई आवे, उहो जब रिचार्ज खतम होए वाला रहे तब। उहो जैसे हम रिचार्ज कराई दी तैसे फिर इनके फोन बिजी होइ जाए। रातों दिन बिजी रहत रहिन ए मामा। अब तू ही बताओ हम का करी, मेहनत करे मुर्गा, अंडा खाए फकीर, वह वाली हाल हमार होइ गए। मामा फैसला कराए दो तब मैं जायो। कल्लू बाबू, आज हम हैं थोड़े जल्दी महिया, काहे से आज त्योहार हुए, खिचड़ी उचड़ी, तो आज हम्मै जाए दियो। अब की हम जहिया अइबे ना तहिया चलब, तो फुलगेना से तोहार पटरी हम बैठाए देब। शादी वही लागे हम तय कराए देब तोहार। मामा लेकिन जल्दी आयो ना, हाँ, ठंडे में होइ जात तो नीक रहा। जिधर भी जाओ किस्से हैं बीबी के, जिधर भी जाओ किस्से हैं बीबी के, कोई लाके रो रहा है तो कोई लाने के लिए रो रहा है। मामा, लेकिन अबहीं के बतावत रहो, हमें याद आवा, कहत रहो बगियावा में ट्रक खड़िया आयन है, लेकिन हम तो वैसे आयन है, कुछो नहीं है ट्रक वरक वहाँ। अरे कल्लू बाबू, ई काउ कहत हो? बहुत खतरनाक गाँव है तोहार तो यार, यहाँ टरकवे गायब कइ दियत है मनई। अरे मामा, हम तो मजाक करत रहन यार। हम तो कही ललका जिज्जी ना, हम तो कही लागत है भगवान सुन लीन हमार। अरे कल्लू भैया, अब्बे तो हमरे हार्ट अटैक पकड़ लियत। दुई दाईं पकड़ चुका है, तिसरे में कहत मनई नाहीं बचत है। यह मेर मजाक ना करा करो कल्लू भैया। एका ससुरे काव बताई, ऐसे वही दिन आवा स्कूले से, कहिस, "बप्पा हो, बहुत खुशनसीब हो तू।" हम कहेन, "का भा भैया?" कहिस, "हम फिरू फेल हुई गेन, तुहे नवा किताब नाहीं खरीदे के परी, वही पुण्य में काम चली अब।" बड़के बप्पा, अपने तो कहत रहो कि जिंदगी बहुत खूबसूरत होत है, एका बहुत हंसी और खुशी में और मौज मस्ती में गुजारो। अरे तो यही मेर केहू के जिंदगी से खिलवाड़ कइ जाओ। ऐसे वही दिन एक ठो भिखारी आवा, कहिस, "भैया बहुत भूख लाग है, हो तो दे दो 5 रुपया, कुछ खाए पी ली।" तो कलुआ कहिस, "छुट्टा नहीं है, 20 के नोट है, 15 रुपया छुट्टा धरे हो?" तो कहिस, "हाँ धरे हन, लाओ दे दी।" तो कलुआ कहत है, "वही 15 रुपया के कुछ खरीद के खाए पी लियो।" हाँ। आँखों में नमी थी और विटामिन की कमी थी, आँखों में नमी थी और विटामिन की कमी थी, जिससे रात भर चैटिंग की वो फुलगेना की मम्मी थी। तब्बे तो ओकर अम्मा सुबेरवे से मोट के सोटा लइके कुछ हेरत रहिन। हम कहेन, "भौजी, का हेरत हो?" कहिन, "कुछ नहीं भैया, थोड़े देर में अब्बे अपने जान जाबो।" हम मजाक किहन है बड़के बप्पा। तो हम ही कहाँ सीरियस हैं, हमहू मजाक ही किहन है। बड़की अम्मा, तुहू सुन लो बड़के बप्पा कारनामा। एक दिन हम इनसे पूछन कि अगर बड़की अम्मा हेराए जाए तो तू का करबो? तो कहत है कि पेपर में एड छपवाए देबे, सोशल मीडिया पूरा फैलाए देबे। तो ठीक है, तो कहिन तोरे बड़के बप्पा, कितना मुहात है हम्मे। यका तो पूछबे नहीं कि काव छपावे कहिन। काव कहिन? कहिन लिखाए देबे, जेका मिले जे लई जाओ। अरे, ई तो मजाक करत रहन बे, यो कुल बताए दियत है। कहूँ जो हम मजाक किहन ना, तो उठे बैठे में परेशानी बढ़ जाई है ठंडी में तुम्हें। बड़के बप्पा से एक दिन एक मिला झगड़ा होइ गया, तो ये डायलॉग मारिन, कहिन, "मैं जो बोलता हूँ वो करता हूँ, और जो नहीं बोलता वो भी करता हूँ, नहीं तो घरवाली मारने लगती है।" भैया लोग, ई हुआ कलुआ, एकर ससुरे का आधा ज्यादा बात झूठ रहत है, एका जाने रहो। हमरे बारे में तो जितना बात करत है सब गलत है भैया, जौन मेरी बतावत है ये मेर हम है नहीं। भैया लोग, लेकिन चाहे जौन होए ना, कलुआ रहत है तो मजा आ जात है। तो भैया बाबू बहनी लोग, अगर आप लोग का हमारा वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके जरूर बताओ, और जो लोग चैनल सब्सक्राइब ना किए हो वे लोग चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। हमरे चैनल के नाम है रियांशी कार्टून चैनल। पिछले वीडियो में भैया लोग के कमेंट रहा, सुमित सैनी भैया के, ट्विन एक्सप्रेस के, डॉक्टर मोनू श्रीवास्तव के, भैया रतन के, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। और मकर संक्रांति के आप लोग का बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं।